या मौसी, मौसिया, अरे तनी हियाँ आओ तो। हाँ, का भाई? अरे मौसिया, तनी कत्ते आओ। अरे हे बतसिया क माई हे, अरे हियाँ आओ। का हुआ बतसिया के बप्पा, का चिल्ला के बुलावत रहो? अरे यह सढ़ुआइन के बेटउआ चिल्लात रहा, या मौसी, मौसिया, हियाँ आओ, तो हम कहन ला यही लगा रे, तुहूँ बुलाई ली। का रे बाऊ, का बुलावत रहे? इहे बुलावत रहन कि कहत तो हो कई रोज से सब जने कि चला जाओ बिटिया के लिया लाओ, बिटिया के लिया लाओ, और चला जाई या नहीं तो यहाँ जब आए रहे तब तो बान्ह के मारा गा है, और कौन हिम्मतिया लइका हम आपन बहिनी आने जाई, हम नहीं वह मारा कूचा जाब। अरे बाबू, तू काहे डरात हौ? वह दमाद रहे, गलती किहे रहे, तब वह ससुरारी में आए है तो मारा पीटा गए है। अरे बच्चा, तू जाओ बेफिक्र होई के, डरा वराव ना, बहिन आने जात हो आपन। मने देखत हो, तहार मौसिया जब बेराम रहे, तब वह नाई आए है, और जब ये ठिकाई गए है, तब आए है करम पूरा करे, तब ऐसने दमाद का बान्ह के ना मारा जाई, तब का आरती उतारा जाई? तू डराव ना, तू जाओ बेफिक्र होई के आपन बहिन लिया के लेके आओ, पूँछ ना उखाड़ पइहें को जने तहार। मने हाँ, काहे हम आपन बिटिया वहाँ राखी, जब ऐसन दमाद मिल गए हैं कि मार सेंट के हमरे बिटिया बना खवा नाई पावत हवे? जाओ तू हमार बिटिया लेके आओ बाबू, डराव वराव ना। जब कुछ नाव निकर करिहे कि नाई पठाई, नाई पठाई, तो तू कह रही हो कि मने जब ओका तोहरे लोगों का सेवो नाई कर पावत बाटे, तब का करो यहाँ रहे? ऐसे नहीं अपने महतारी बाप लगे ना रहे, उ आ जाइए यहीं बतसिया वका बनाई खियाई। हाँ, मने बताओ, अपन बिटिया हम बियाह ठुआई के ससुरे वका पठाई दिहन, ससुरे का मनई वका सेवा नाई कर पावत हैं। सोची है वैसे धना मिल जाए। जाओ तू, डराव वराव ना। लागत है इन्हन बुढ़वा बुढ़िया हमा मरवाए डरी हैं। अरे मौसी, मौसिया, समझे के कोशिश करो, जब मार गा हैं यहाँ, तो जब तो मारा नाई जाब वहाँ। तू ही कहे रहो कि बान्ह दो पेड़े में। अब जीजा होई के आए रहे पेड़े में, हम बान्हे रहन, तो हम साला होई तो वह ना हमा बान्ह सकत हैं। चला चलते तुहू मौसिया तो नीक रहा। अरे तू कौन मेर का बात करत हऊ? हम जाई बिटिया के यहाँ, हम पनियो नाई पिए खाए, और शायद गर्मी के दिन है, वैसे मर जाब। अरे बाबू, तहार मौसिया पाँव पूजे बाटन, न पानी नाई बिटिया के यहाँ पिए के चाही। अब्बे चला जाऊँ हाँ, पनियो ना पावे या कुल्ला पियासन मर जइहें, बिटिया के यहाँ पीहिंग नहीं चाही। अगर पीहू लीहें तो चार मनई ताना मारे लगे, हो देखो बिटिया के यहाँ बपो सार पानी पी लिहिस। अब भैया जानत हो आधे जू का मनई बाटे, अभी 4 दिन बेराम रहे, ना खाइन ना पीन। और तोके तू तगड़ा नए खून का जवान हो, तू जा डरात हो। जाओ, कोनो ऐसन कुल बात होई तो फोन लगायो। हाँ सार, तू दौरा आए जाबो, जान परत हो बजरंग बली हुओ। का कहो बाबू, जोरे बोलो। कुछ नाई मौसिया। अच्छा, ई बताई दियो कि काव लइके जाब? अब ई कुल ही बतसिया माई से पूछो। मौसी, काव लइके चला जाब बहिनिया के यहाँ? अरे, चार पांच मेर का फल फ्रूट लइ लिहो, जैसे अंगूर भय, संतरा भय, केरा भय, सेव भय, अनार भय, और काव। मने अब बहिन के यहाँ जात हो तो छुच्छे हाथे थोड़ो ना जाबो। अच्छा, तो चलित है हिम्मत कसी के। हाँ, हाँ, जाओ, बिटिया वाले हो, बिटिया वालन का इतना ना डरा के चाही, जाओ। सार मौसिया हो कि मौसी एकदम अपना तो एक्को बेटवे पैदा नाई कर पाए जिंदगी भर। हम्मे लइ लिहे हाँ गोद तो नचाए हाँ कुलवर। या बतसिया के माई, जैसे कुछ बरबराई के गह हो, हमें तुहाँ। अरे भला भर तू चिंता ना करो, का बरबराई, ओका इतना मने सुख हम देत बाटी, तो हमरे बिटियों नहीं आने जाई। रोज 1500 डरे ओकर जेब हम गरम करे रही थे। ओहो देखो कह दिहन हमार बिटिया ले आला तो छाती फाटत है, घंटा भर गवाइत की सही खड़े खड़े देखो नहीं है। अरे अब उहे वाली है, अपने नाई तो सपने नाई, जब अपने नाई एक्को बेटवे भए, तो आने मस्का लगाऊ ही खाए। आओ अच्छा भाग आओ, बिहान से आ जाए हमार बिटिया। जात तो है सार, हमार बिटिया आने जात है, तनका छाती फाटत है। अरे देखो अब उन्हरे भेजत है कि नाई। अरे रुको, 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 हे भैया, हे, अरे ऋषिकेश का घर कहाँ पड़ी? अब ई कौन पूछे वाली बात हो, ऋषिकेश का घर जहाँ होई वहीं पड़ी। अच्छा मजाक कइ लेत हो यार, बड़ा मुरहा देखात हो तू। अब तब का करी, पहली बाजी ई नाव सुनेन है अपने गाँव में हम। और इहो जान लियो तू, हमार बुआ हमें गोद लिहे ही और हम रहित अपने बुआ यहाँ। रिश्तेदारी का लड़का होई बाऊ, हमें यहाँ के बारे में ज्यादा जानकारी नाई है। अरे मर्दवा सामी, ऋषिकेश नाव के मनई का हियरी के गौवा में से बताए देते हो, केहू से पूछ लेते हो। देखत हो गरुआई था पन्नी में सार फल दे दिया मनैया जहाँ लिहन, झोरो लइके नाई चलन घर से। अब हाथे में टांगे टांगे एक हाथे ऐसा कैसो आयन है कि अगर गिरे उरे फाट के तो जानी पाई। अब्बा पीछे कहूँ टांग दिए होइत और फल हमार कहूँ पन्नी झूल के कट के गिर गए हो तो नुकसान हो जात पैसा मर्दवा। ये तू मर्दे सामी बड़ा कंजूस देखात हो। दुई चार फल अगर टूट के गिरिन जात पन्निया और मनई पा जाता खाए लेता तो पुण्य पोते है गर्मी मा। नाही बाऊ, तो इतना नाई धन बाढ़ा है। जैसे तू अपने बुआ यहाँ रहत हो, ऐसे हम अपने मौसी यहाँ रहित है और 100-50 मांगत हम संकचाइत है। ये मर्दे कहूँ तू गोरुआहे का सार तो नाई हो? नाई बाऊ, गोरुआहे नाव तो हम पहली बार सुनेन है। जैसे तू ऋषिकेश नौवा पहली बार सुने है, वैसे हम गोरुआहे नाव तो पहली बार सुनित है। अरे नाई, अबहीं जल्दिए वगैर है अपने ससुरारी, उनका बुढ़ऊ बेराम रहे, तो जब बेराम रहे तो ये नाई पहुँच पाए। गए 4 दिन बाद जब उनका ई बुढ़ऊ मतलब समझत हो मने ससुर। हाँ, हाँ, मने अब इतना नाई समझब, बौरहा है का? हाँ, तो जब उनके बुढ़ऊ का तबीयतिया ठिकाई गए, तब ये 4 दिन बाद पहुँचे। बस सार अइसन ससुर रहा कि मने बताओ, दमादे क बन्हाक मरवाए दिहिस हो। हमरे गउँवे की घटना होए। और गोरुआ है हमार हुआँ दुआस। या बाऊ, ये तो कुल हमरे ही घर के मैटर का गाथा गावत हैं। करिया करिया हैं का? हाँ, हमार दोसौ गोरुआ है करिया है। अरे, अपन दोसौ लइ गए रहे, चिरकाहे ना हो, वनहू करिया हैं। अपने साथ में अपने दोसौ के लइ गए कुचवाइन ससुरारी मा। अरे बाऊ, अब ऐसे ज्यादा ना बोलो, हम ही होई वनके सार। अच्छा, तो हमरे गोरुअहवा दोसवा के नाव ऋषिकेश है, आज पहली बाजी सुनेन। अब बाऊ जानत हो, हम अपने बुआ हियाँ रहित है। अब पुकारू नाव उनका गोरुआहे, गोरुआहे है, गाँव भर उन्हें गोरुआहे, गोरुआहे कहत हैं। अब स्कूली नाव ऋषिकेश रहा होई तो नाई जानित है। लेकिन मर्दे एतना दुर्गत किहो हमरे दोसवा क, तोहरे लोग मनई रहे हो कि काव रहे हो। अरे वो हम्मा अपने ससुरारी लई जात रहे, हाथ गोड़ जोड़त रहे, लेकिन हम कहन बाऊ बुआ हमार नाई भेजिहैं। तो मने बहुत कहे सुने, एक जने चिरकाहे हैं, वनहू हमार दोस हुआ, तो मने तैयार होइ गए। तो वह गए साथे, तो मने बताओ, अपने दमादे क तो बान्हि के मरबो किहिन, साथे जे जाए, तेहू क बान्हि के मारिन। अरे नाई, ई गलत बात है, झूठा उड़ावा है, मारा वारा नाई गए रहा, खाली बान्हा गए रहा। और हमरे मौसिया उहै का बोला, लठिया लइके हुरियाए दिहे रहे दुइ दुइ दाईं बस। तो ई कोनो काम से आहो का कि मरहम पट्टी दवाई वाई लइके आहो? अरे बाबू, अब ना जले नमक छिड़को, आ हई अपन बहिनिया आने। अरे सुनो, ई कहूँ ई तो नाई कहत रहे कि सरवा सार अपन बहिन आने आई तोहू क बान्हि के मारब? अगर अइसन कोनो बात हो तो हम रहिए में से लौटि जाई। ये सार बड़ा होशियार बनत है ना, हम पोल दइ दी। कूचा जाए तब्बे ठीक है, बदला तो पूरा हुए। मने बताओ, हमार दोसवा गोरुअहवा गए ससुरारी तो इनके लोग बान्हि के मारे अपना बचा चाहत हैं सार। नाही, एतना पातर मनई नाई हम, मरिहे वरिहे नाई, जाओ। तब चलो, तब ठीक है बाऊ, घरा बताइ दो, हम चला जाई। अब यह हम देखत हो सोझे ठाढ़ हई, यही वर मुँह कइ का है? गजब तरीका है यह सारे का रह बतावे खो। हाँ, हाँ, तुहें तो देखते है, वही वर मुँह कइ के सोझे ठाढ़ हो। हाँ, तो जैसे हम यह खड़ा है, यही सिधाई पर पूरा गल्ली थामे जायो। ओकरे बाद तनिक भर दाएं मुड़ो, तनिक भर बाएं मुड़ो, सीधे घर मा घुसर जायो। और रहिया थोरे कूच, थोरे खाल मिली। रास्ता बताओ ढंग तो आपसे अच्छा केहू नाई होई। अच्छा ठीक है, निकरी था, चली था। हाँ, जाओ सार, अहरा जाओ, आज तब मजा आई। ठीक है, ठीक है, जावा जा, जावा जा, हमहू बहुत गरुआई था तब बस। अरे तो मिल गयो, मुलाकात होइ के जान गयन घर। यही खा कहीं हाथ झुराला का आपके दोस्त का? अरे काहे अस कहत हो? हाँ, मने बताओ, हम अपने दोस्त के बगले खड़ा हई तो कहत हई यही खा के ही हाथ झुराला का इनके? हाँ, यही खा के ही हाथ झुराता, काहे तुहा कोनो तकलीफ है का? बाप रे बाप, इन्हन दोनों सारन के जोड़ी देख के तो अंदरे अंदर हमार हाड़ कांपत है। कहूँ यस ना हो बदलवा पूरा कइले। निहायत चक्कर में मौसी मौसियवा डारिन हमार। अरे नाई, दोस्ती को सलाम है आपके, ऐसे रहे के चाही। ई पनिया पिए कत्ती भैंसी का मठार दे दिहा गा है। हाँ, भैंस बच्चा दिहे ही। तोहरे घर से तो नीका है, पेठा पानी पियाए रहो। और हमरे लोग तो इतना नोहर चीज धई दिहन आगे, कहाँ मिला है मठार वठार? हमरे लोग के यहाँ एका इनरी कही जात है, लेकिन हम्मा मालूम रहा यहाँ मठार कही जात है, ई मारा हम मठार कहन, हम्मा बहुत पसंद है। पिय लो सार। हई फल फ्रूट होए, एका लई जावा जा फ्रिज मा धरवाए दिया जाए, नहीं खराब होइ जाई, गर्मी के दिन है। और कह दिया जाए बहिनिया से हमरे कि तनी तैयार हो जल्दी। लई जा अपन बहिनिया, हम तो चाहित हम मढ़िया हटावे। काहे अस कहा जात है? अरे तो मने कौन बेजाह कहा था? ऐसन बहिन ही तहार के ससुर के मने ओकर सेवा करा। सबके घर का पतोही कई के खाथी। वन्हे तो नौकर चाकर चाही, तो जब नौकर चाकर चाही तो लई जाओ, लई जाओ तू। रोका वाला हमें कोनो सवाले नहीं है। खांसी आवत है आपके? आई नाई खांसी, जब तोहरे बहिनी एक संती वह सबेरवा नहाई के खाना बनावत हाँ। का करी, बूढ़ महतारी ही कि तो वैसे बनवाई, तो अपने करे परत हौ। सुनो, लई जाओ, लई जाए का, केरो कहू वाला नाई है कि काहे लई जात हो, काहे से सब है कचान तोहरे बहिन से। अरे अब तू हमरे बहिनी के मर्द हो, तू तो ना ऐस बोलो। तब कैसे बोली? हम तो पंचायत जुटाई के छुट्टी छुट्टा करइबे रहन। हाँ, तो इतने में इनके एक जने ससुर हैं तो मरे लागे। अरे ना, हमरे मौसा का ऐसन कहो। अरे होइहैं तोहार मौसी मौसा। सरऊ नइका लाठी एक कवर हुरे रहे, हमरे हमार बाएं ओर का दांत एक ठो पिरात है। नीक मनई मरी जाने, बेकार कौन है पूछत। सार नहीं के बेराम रहे तब्बो जी गए। ऐसन है साले साहब, तू यहाँ से आपन बहिन लइके जाओ, के रोकी नाई, लेकिन एका जान लियो, जाए के हमरे ससुर जी से कह दियो कि पंचायत जुटाए के छुट्टी छुट्टा हमार कराए दिया, हम नाई राखे खन का बिटिया। अच्छा ठीक है, हमहू हाँ में हाँ मिला के निकर दी यहाँ से। ज्यादा एड़ मेड़ बोलब तो सारे बदलवा पूरा करिहें जरूर, काहे देखात हैं खुन्नसियान एन्हन। हे भैया, अकौरी पकौरी छान दियई? नहीं अम्मा, रहै दिया जाए, पकौड़ी उकौड़ी ना छाना जाए। बहिनिया से हमरे कह दिया जाए कि हाली से तैयार हुआ। देखियो, एक ठो हमरे महतारी करिया जा हुआ है, बूढ़ पुरनिया होई के पूछे आही कि भैया पकौड़ी उकौड़ी छान दी, एक ठो तोहरे घर का वहाँ परिवार रहे, जवान जुहान एक ठो साली ही, यहो नाई कहे रही कि जीजा उजा हैं तो ला पकौड़ी उकौड़ी छना खवाई दी। हाँ, वह पेठा पानी पिया, ओकरे बाद लाठी परा ऊपर। अम्मा ते घर में जा। अरे दादा रे, हमारे पुतवा रिसियान लागत बा। चलो ना, आप कत्ती एक ठो पैंट शर्ट का कपड़ा ला हैं। हाँ, वहीं गुसलखाना के लगे धइया है, जाए के नहाए के पहिन लिया जाए। अरे हाँ, पहली पहली बाजी अपने बहिन का आने आ हो, तो एक सेट कपड़ो ही है कि दे उठाए। उहो ना कहा, सार सार लागत हो तो जरूरी रहा, पहले पहले बाजी तो जरूरी रहता है, ओकरे बाद चाहे जाए ना आवता है, ना को कपड़ा थोड़ो ना दी। बाप रे बाप, ई तो वैसे वैसे बदला पूरा हुआ था। लागत है कचरा जाब। अरे नाही, रहइ दिया जाए, हम नहाब वहाब नाही, वैसे लिहे जाब कपड़वा। काहे, नहाए के तो परबे करी। अरे अब ई कौन बात भाई, काहे जबरदस्ती नहवावा जाई हमें? उठ के चलो, हमरे यहाँ यह रुआहत है कि जब साला वाला पहली बाजी आवे तो गुसलखाना में नहाए के नवा नवा कपड़ा पहने। चलो। चली बाऊ, पहिन ली, अब आज तो ऊपर वाले मालिक हैं। अब एक दाईं से दुई दाईं ना कहे के पड़े, मठार खाओ, पानी पियो, चलो नहाओ। बस बस, चलते है। मठार देख के तो लालिच लागत है, लेकिन का करी, सारे बान्हि के मरिहैं जरूर आज। अरे तो थामी के खायो, नाहीं पेट झरे लागी। गरम होत है, गरम। अरे नाहीं हो, गरम वरम होत होई तो होत होई, तू डट के खाई लियो, कहाँ ई कुल चीज मिले, नोहर चीज होए। अरे गुरुआ है मर्दे सामी, कुल ना कहो सारे से, लील लेवे देव अच्छे के जने जब बान्हो तो वही पैंटिया में होए मारे हैं। हे हाँ दोस्तों, जैसे तू पैंटिया में मूते रहो, हाँ तो वही बदला पूरा करे खाए। अरे बाप रे बाप, इतने जोर जोर ताने हो, अब तो छोड़ दियो, बहुत देर से बान्हे रहि गा हो। काहे हो सार, सार तो हमार लगबे करो, एना ते अब हम तुहें जतने पाइब वतने सार सार कह के गरियाइब। जब हम तोहरे घरे आएन अपने ससुरारी, तो हमें ऐसे बन्हवाए रहो, और जात के तोहरे मौसिया के हाथ में जौन हमार ससुर जी बोले, सार बुढ़ऊ मरे नाई मरत रहे, मरि गए होते तो कितना नीक रहा। लाठी का हूरा उठा उठा मुँह मा हुरत रहे सबके। हाँ, सरऊ नहीं के हमरे मुँह के लगे लाठी पेले रहे, तब से हमारे एक दाँत हिलत है। अरे तू हमरे लोग का कमजोर पेड़ में बान्हे रहे हो ना, दुई जने हाथी के बल लगा के उखाड़ लिए रहन, तू उखाड़ के दिखाओ। अरे तो जब कमजोर पेड़ में बान्हा रहे हो तो हम हाथी के बल कहाँ लाग? हाथी के बल का तो जरूरत यह पेड़ों में जौने में हम्मे बान्हे हो इतना मोट। अरे आपे लोग कह दिया जा, छोड़ दिया है, कब से ऐसा हाथ गोड़ ताने हैं, हमरे गैस बना है, हम मठार खाई लिए है भर पेट। हगी मारो सार, वही पैंटियम तब नीक है। हमार दोसवा चिरकहवा मुतासा रहा, अब अपने पैंटियम मूंद मारिस वहाँ। अरे वो से बड़ा चीज हम अगोरी थेन के हुआ अब। अरे बाऊ, मठार खाई लिए है, गरम चीज हुए। हे बाबू, हे गोरुहवा, हे चिरकहवा। अरे बाबू, छोड़ दे रे, नाहीं अब उनके चड्ढी अड्ढियम होई जाई। अरे बड़की माई, तोहरे लोग कहाँ से यहाँ फाटी परी हो? छोड़वावे आई हो सार का। ये बाबू, रहे दे, छोड़िन दे, नाहीं तो फिन जाबे तोन्हन, तो ये तोन्हन का ऐसे करिहें, जब ये फिर अइहें तो तोन्हन इनका ऐसे करबो, अब है लाग रही। अरे हमारे बाबू गोरुहवा, छोड़ दे रे पुतवा, सही कहत है तोरा बप्पा, नाहीं तो फिर तोरे जाबो, तो फिर वहीं ऐसे नहीं लोग बनिहैं, तो फिर वनके लोग अइहैं, तब तोरे ऐसा बनबो। अब यह लाग रही तन्हन के दादा रिश्तम। अरे अम्मा चुप रहो, अब आखिरी हरिया, हम जाबे नहीं करब अपने ससुरारी अब। हाँ, क्यों बौरान नाई है कि एक दाईं बान्हे रहे, मारे से बचा रहे, हमरे लोग के मारे नाई रहे एन्हन सारे ढेर। अब की जाब की जौने एन्हे बान्हे है सरऊ का, तो अब की मुँह जाई हमरे लोग की जौने बान्ही का मारे कुल मिला। इनका लीद ही निकाल लो, अब हमरे लोग का जही नाई है। जाब की जौने एन्हनो सारे उल्टे वहीं लीद निकाल। अब अगर आइ गयो सार लोग दोबारा, तो देखियो जौन मेर मजा चखाइब। ये गोरुआ है दोसऊ, कान का मजा चखाइब ये कहत हो। ये तो सार ई बहुत सुनत है। अरे नाही बाबू, ई कुल नाई कहन है हम। हम ई कहित है कि आखिर हमरे मौसिया जौन कहिया वतने तो करब, वनही सिखाइन पढ़ाइन कि बान्हो। नाई तो मने हम इतना बेवकूफ रहन कि जीजक बान्ह के मारब। जौन कुछ करता धरता रहे, हमरे मौसिया रहे, हम्मे छोड़ दो, हमार कौनो गलती नाई है, हम्मे उनके इशारा पे नाचक परत है। रहे दे रे बाबू गोरुहवा, रहे दे, अब छोड़ दे। आजा बप्पा, तू चुप रहो, एन्हन सारन के भागल बनाओ बहुत ढंग है। हाँ, वह टिपिर टिपिर बड़ी बात आवत रहा, एनही सार कुल करता धरता रहे, एनही कुल उ रहा। चलो नहाई लियो, गुसलखानम जाओ, चलो बहावा खवाई थे पेड़ के लियो, सार हमरे लोग मोट के पेड़ खवा खवाई थे, तुहाँ मुँहा बाई के खाओ। सारे मुँहा अपना बाय रहा था, अम्मा कहत है। देखा था, एक ठो हमरे बाप के करिया जाओ, तब से छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो करत हैं। अब एक ठो तोरे मौसिया रहे, जौन हमार ससुर बुआ लाए, सरऊ ससुर के ऐसी तैसी करो लियो, बाप हुआ, ससुरो बाप लागे, लेकिन लियो ना, हम ऐसे गरियाई था। हाँ, जाए चुंगली कह दियो कि दमाद तहार तुहाँ गरियावत रहे। अरे हम कुछ ना उंगली चुंगली करब, आप लोग हमें छोड़ो, हमार कौनो दोष नाई रहा, कह दाई कही कि जौन मौसिया कहिन उतना हम करन। ससुर रहे कि ससुर का दुम रहे ससुर कऊ। अरे तो छोड़ दे रे बाऊ, हलिया चलिया बतावे लाख राख हुअन है। इनके सार के चूतर उतर कटिया छिली जाए तब ये जाए तब ठीक है, सूती ना पावे चार रोज। हाँ दादा, वन्हा तनी शाम तुल पहुँचे दियो तब तो वजा कुल कही, हाँ। हाँ दादा, यही अन्हर अगरी डरबो, ओकरे बाद बाबा धइली है खटिया कराए दवाई। छोड़ दे रे पुतवा, छोड़ दे, तन्हरिया दोनों छोड़ दे रे। अरे वहला कन्हर राखो कि जाए के कुल बतावा। अब्बा है अगर थोड़ेक देर और हम ऐसा बान्हे रहि जाए तो अब्बा हमार मुँह पेटो चले लागी, हमार मठरवा पचे नाई पावत है, पेटवा तान दिहा कस के। ये गोरुआहे, छोड़ दो दसौना, नाई सार डाकी तो मुँह परी सबके। छोड़ब एक शरत पर, पंचायत लेके गाँव में आवे, अपने बहिन से हमार छुट्टी छुट्टा करावे। हम उन्हें बना खवा के थक जाई था। ठीक है बाऊ, ठीक है, छोड़ दियो। हम यह सनेसा जाए के कहि देब अपने मौसिया से कि छुट्टी छुट्टा करावे करती पंचायत बोलावत है, मौसिया चलो। हाँ तो बाऊ, ई सनेसा यही लगा रे, यही लगा रे, जैसे पहुँचियो तैसे कहि दिहो अपने मौसिया से ती छुट्टी छुट्टा कराओ, हमरे लड़के के जान बचाए, सेवा नाय कर पाइब हमरे लोग। ठीक है, ठीक, हम कुल कहि देब, आप लोग पहले हमें छोड़वाओ, छोड़वाओ, हमार हालत बहुत खराब होत है। ए भागो मर्दे, हे गोरुआहे। खोलो, खोलो मर्दवा, खोलो हाली, सार सही डाकी मुँहम। हाँ दादा, खोलो हाली, आपन मढ़ी, आपन बहिन लइका जा, वहीं सेवा करा वनका। खोल दे रे बाबू, खोल दे, खोल दे, हाली खोल दे। अरे यार, नट्टी के ऊपर मठार ली ले, हाँ, खोली थे, रुको। खोलो दोस्तों, वो हट जा दूरे। खोलो जल्दी यार, मनई होइहैं सार तो अभी अइहैं नहीं दोबारा यहाँ। हाँ, खोली था, खोली था, सार वकिलात है।